अरे दादा रे दादा, ई तो बहुत चौचक लागत ही देखे में यहाँ। इनका हम जाए न देबे। बड़ी कचड़ा होइ जात है, एक दिन दुकान का बंद कइ दियो, इतना कचड़ा होइ जात है कि एका पछतइ झारत इतना टाइम लाग जात है। और मकड़ी, मकड़ी तो एकदम बिल्कुल जाला से तंग कइ डारिन ही। ये लोगन का कहियो ऐसा सुई लगाइब, ऐसा सुई लगाइब कि मकड़ी से मकड़ा नाहीं, मकड़ा क बप्पा बन जइहैं। हाँ, बहुत जाला होइ गवा। चलो अब साफ सफाई होइ गए, 3-4 रोज बाद तो दुकान खुला है। अब चढ़ाई वर्दी, अब इंतजार करी ग्राहक के। भले हमार डिग्री है फर्जी, लेकिन डॉक्टर तो हम असलिए होई। अब ई वर्दी तब्बे सिवावा रहा जब हम पातर दूबर रहे, खाए खाए मोटाए गए हन, होतउ ना है। अब कोई कस्टमर आवत तो ठिकात। आवत है, आवत है। ज्यादा झाड़ फूँक के चक्कर में नाहीं रहा जात है, जमाना बदल गया है। चलो बहुत बढ़िया डॉक्टर के लगे चलित हन, अइसन इलाज कइ दी कि दोबारा बीमारे नहीं होबो। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अइसन है डॉक्टर साहब कि है दुलहिन के हमरे तई भर चेकअप कइ लेते हो, ये अक्सर बीमार होइ जावा करत ही, कब्बो इनके मूड़ पिराए लागी, कब्बो इनके गोड़ पिराए लागी, कब्बो करिहाँव पिराए लागी, और आज तो पेट पिराए लागा डॉक्टर साहब। अच्छा, अच्छा, ठीक है, तो बाहर से आओ, अंदर आओ, बाहर से अंदर आओ। अच्छा, अच्छा। चेकअप कर ली, आओ। चलो। चलो। चलो, आओ, आओ, बैठो, बैठो। बैठो, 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 बैठो। डॉक्टर साहब, एकर अइसन इलाज कइ दियो कि रोज रोज के झंझट से हमें छुटकारा मिल जाए, रोज कूथत कहरत। अरे चिंता ना करो, हमार नाम जनते हो, हमार नाम है डॉक्टर मुरारी, दूर कइ देबे सारी बीमारी। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, इहे सुन के हम लइके आए हन। अरे बहुत भटकत रही, कहा रही टोना लाग है, टामर लाग है, एह बाबा क लगे चलो, वह बाबा क लगे चलो, तो हम कहन एह बीमारी के एक्के शर्त है और एक्के इलाज है, डॉक्टर मुरारी। हाँ, सही जगह, सही जगह पे आया हो बिल्कुल। हाँ। अच्छा, ये बताओ, तोहरो जाँच करे के है? ए डॉक्टर साहब, हमार कौन जाँच करबो? मने दुलहिन के हमरे दिक्कत है, तो हमार जाँच कइ के का करबो? तो भाई, तो अब तोहार जाँचइ नहीं करे के, तो तू अंदर का करे का आया हो? चलो, चलो, बाहरे चलो, बाहरे चलो। अच्छा, अच्छा, अच्छा। डॉक्टर साहब, चलो ठीक है, बढ़िया से कइ दे इलाज। हाँ। तब का भवा है? अरे डॉक्टर साहब, जियरा सनसनात है, मना भनभनात है और दिमगवा गनगनात है बहुत। ई कवन बीमारी हो दादा? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ऐसा करो। रात भर सोए नहीं पाइत है। नींद भी नहीं आवत है? नहीं आवत है। एक काम करो, घूंघट ऊपर करो, घूंघट ऊपर करो, पहले मुँह दिखाओ हमें। अरे दादा रे दादा, ई तो बहुत चौचक लागत ही देखे में यहाँ। इनका हम जाए न देबे। मुरारी लाल, जब इनका जाए दिहो, तो मामला तोहार गड़बड़ाए जाई फिर हमेशा के लिए। अच्छा, अच्छा, ठीक है, बीमारी पकड़ में आई, पहले जाँच कराई दियो, ओकरे बाद तुहका ऐसा दवाई देब, ऐसा दवाई देब कि हमेशा के लिए ठिकाई जाबो। हाँ, ठीक है डॉक्टर साहब, कर दो हमार दवाई, ऐसा करो, ठीक हो जाए। लाओ, लाओ यार, लाओ, हाथ बढ़ाओ तो तनिक, हाथ बढ़ाओ। ई का डॉक्टर साहब, ई का करत हो? ओहो भाई, देखत रहन कि मने नसा देखात है बढ़िया से कि ना, जैसे सुई लगावे के होए, तो सुई कैसे लगाई? बताओ, मने कैसे लगाई? ठीक है, हाँ, सही है। तो उहे करत रहन, आगे करो, हाथ आगे करो। हाँ, सब ठीक है। एक काम करो, हाँ, यहरो सब ठीक है। हाँ। हाँ, डॉक्टर साहब, ई का? ओ लो, भाई, जाँच ना करबे तो कैसे पता चली बीमारी का है? अरे, हथवा में लगाओ ठीक है, पिठिया में लगाओ ठीक है, लेकिन अगवा नहीं हमें देखावे का है। हमार सीना नहीं दर्द करत है। हैं? नहीं दर्द करत है? नहीं। ए, हमका लगा कि पता नहीं भाई, सीना दर्द करत है, जैसे जियरा कहते हो सनसनात है, तो जियरा यहीं तो रहत है। हाँ, हाँ, तो जियरा सनसनात है ना, दर्द नहीं होत है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। तो ऐसा है, यार लाओ, फिर से हाथ लाओ, फिर से हाथ लाओ यार, हैं, आगे बढ़ाओ। अरे दादा, ई कौन जाँच बपई? सार तो पता नहीं कहाँ कहाँ हाथ लगावत है और घुघुटवो उठाए दिए है। हे, हे, हे डॉक्टर साहब, मने ई कौन इलाज भाई, हैं? ई कौन मेर का इलाज कि घूंघट उठाए दिहे हो और कहाँ कहाँ तू हाथ लगावत हो, देखी था तब नो सही से। ई बताओ, डॉक्टर तू हो कि डॉक्टर हम होई? अरे डॉक्टर तो तू ही हो। हाँ। लेकिन भाई इलाज घत इलाज करो, मने हम इलाज करावे आए हन, यहाँ छिनरैपन करावे नाहीं आए हन। घूंघट धर, घूंघट, घूंघट सही कर, सही कर, सही से इलाज करे को करो, नहीं तो हम लेके जाई। अच्छा भाई ठीक है, गुस्साओ ना, गुस्साओ ना, इलाज करित है भाई, इलाज करित है, बैठो आप। मने देखित है, तू सीना वकर टुअवत हो, वकर पीठ टुअवत हो, मने कौन इतनी भारी बीमारी है कि ओके सीना में जलन हुए लाग? ए भाई, कहती जियरा सनसनात है तो जियरा यहीं तो रहत है, तो ओका चेक नाहीं करबे तो कैसे पता चली? अच्छा ठीक है, तो होशो हवास में चेक करो, हम बैठी थन। हाँ, होशो हवास में। हाथ आगे करो। देखो, देखो, तोहार पति चाहता ही ना है कि तू ठीक हो, तब कैसे तू ठीक होबो, हैं? ऐसा है, बीपी नापे जो तोहार। बीपी लो है, बीपी लो है तोहार, बीपी लो है, यही के नाते ई सब होत है। ठीक है, अब तनिक फिर से करो, घूंघटवा ऊपर करो, थोड़ा सा मुँहा नाहीं देखइबो तो इलाज करत में हमार मनई नहीं लागी। हे, सुनत हो? हाँ, का भा, का भा? या हमेशा घूंघटवे कहत कि हटाओ तब दवाई करी तोहार। ए डॉक्टर, मने तू डॉक्टर हो कि पंचर आदमी हो यार? ओकर घूंघट काहे हरदम उठवावत हो भाई? ओहो, अरे भाई ठीक है, बाहरे लइ जा, घूंघट करवाए लियो, हियाँ घूंघट करे रहिए तो हम दवाई कैसे करबे? तो मने कुल चेक वेक करे भए हो ना? हाँ, हाँ, चेक वेक जैसे अब होठ वोठ देखे के पड़त है कि सुखान तो नाई है। चलो ठीक है, ठीक है, ठीक है, वो तो सब कुछ ठीक है, लेकिन दवाई दो भाई, हमरे झट से जाई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, दवाई देते। एक काम करो, इनका खाली बीपी लो है। अच्छा। तो एक काम करें, यह सिरप पिए, दुई दुई ढक्कन, दुई ढक्कन संझा, दुई ढक्कन सुबेरे। अच्छा। और ठीक आइ जइहैं। हाँ। और दुई रोज बाद फिर लायो दिखाई ले। हाँ, ठीक है, ठीक है, दिखाई दे। तू पैसा दे दो, उन्हें पैसा दे दो, हम चली। हेलो डॉक्टर साहब, कै रुपया भवा? ओहो, अब भाई ऐसा है, गाँव गढ़ी के बहुरिया हुआ, तुसे हमें पैसा न चाही। जाओ, अब दुई रोज बाद आयो, फिर से दिखावे। लेकिन सुन लियो, अब की आयो, अपने मरद का भले लेके आयो, दूर ही राख्यो, तब्बे ढंग से हम इलाज कर पाइब, न इलाज ना कर पाइब भाई। अच्छा, ठीक। हाँ, हाँ, जाओ, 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 जाओ। नीक तो तू बहुत ही, आज रहा पहिला दिन, तब जाए दिहन, लेकिन अब की बारी तो न जाए देबे। चलो वाह, डॉक्टरऊ सरऊ खेर नाहीं है। हो देखो दादा, कहे रहन काव कइ दिस काव सार। आज सारे के बताई। डॉक्टर साहब। हैं? का भैया? निकरो बहरवा तू पहिले, आओ बहरवा। नहीं, नहीं, हम बाहरे नहीं आइब। अंदर आओ, इलाज करावे के तो अंदर आओ। हाँ, आई थे अंदर, वही आई थे। आओ, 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 देखी का होई गवा। हैं, का परेशानी होई गई तू का? मने ई बताओ, बैठी। हाँ, मने तुहे नीक जान के आयन इलाज करवावे, और काव कहेन तू काव कइ दिहो। अरे काव कहे रहे हो, बताइहो। मने तुसे कहेन ऐसन इलाज कइ दिहो कि 2 साल लड़के बच्चे ना हुए, और तू ई 3 घंटा में कौन इलाज कइ दिया रे, फिर प्रेग्नेंट होई गई। अरे दादा, अरे दादा, गड़बड़ाई गवा, अब का बताई? का वहार देखत हो, यहाँ देखो, यहाँ पहिले यहाँ। अरे सुनो, सुनो। हाँ, का सुनी? है, भाई, हमरे सुने में फेर होई गया रहा। सुने में ना है, हमार मुड़वा खसका है, डॉक्टर साहब। खसका है? हाँ, बहुत ज्यादा। पहले बात हमार सुन लो भाई, ऐसा है, अब सुने में फेर होई गए, उल्टा दवाई होई गए, तो अब इन्हें लई जाओ घरे, एक लड़का और पालो, का दिक्कत है? अरे, यही तो हम नाहीं चाहत रहे, 12 मिला होई गए और नाहीं चाहत रहे। तोरी की तो पहले बतावे के चाही कि हमरे 12 लड़के हैं, तो हम अपने ही समझ जाइत। अब हम कुछ नाहीं जानित है, जहिया ई लड़का पैदा होई, तहिया ही लायक कई जाबे, तू ही पाले पोसे के पड़ी, जौन गलती किया हो। हाँ। हे, अच्छा है, लड़का तोहार, मेहरारू तोहार, तुहे पालो पोसो। चलो निकलो, निकलो यहाँ से, निकलो। सोचन है, आपन इज्जत हम सोचन, नहीं तो पुलिस थाना कुल कइ दी। हाँ, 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 जा, जा, पुलिस थाना कह के कुछ ना कह पाई हो। डॉक्टर मुरारी नाव है हमार। हाँ, वो आया है डॉक्टर मुरारी का धमकी दिए, देख लेबे सबका हम। मने बताओ, कौन ऐसन सिरप दे दी साला कि सुबहिया से उल्टी पलटी न बंद हुआ था। चली था बताए थे उन्हें सरऊ का। यही बिना ना मानिए तो थाना पुलिस करब सरऊ का। हाँ, तो ठीक बात। हाँ, का भैया? ठीक है, ठीक है, का ई बड़बड़ात जात है बाबू? अरे काहे ना बड़बड़ाई भैया, ये गए रहन दवाई लावे एकर। ऊ का भय, का भय? अरे भाई बहुत है भैया, अब का बताई तुहे हम। अरे, आखिर का बात होई गए, का बात होई गए इतना अरे, यही डॉक्टरवा लगा गए रहे, जो नौका दुकनिया खोल्या है। अच्छा, मुरारी की हाँ? हाँ, गए रहे दवाई आने। हाँ। हाँ, तो बतावे लायक ना है, भैया ने बताई दी। अरे, बतइबे, आखिर हमहू बहुत परेशान हन। एक्के दाईं हमहू गए रहन दुलहिन के लइके अपने, बहुत दिक्कत में पड़ गएन भैया। का भाई तू है? अरे, अब का बताई, उहो बतावे लायक नाहीं है बाबू। हाँ। हाँ। जब तोहरो नहीं बतावे लायक है, हमरो नहीं बतावे लायक है, तो तू हमें बताओ, हम तुम्हें बताई। सुनो, गए रहन सारे के यहाँ दवाई आने, कहन कि ऐसन दवाई दे दियो कि 2-3 साल हमें लड़के बच्चे ना हुए। और उ सार 3 घंटों में ऐसन इलाज कर दी कि एकरे पेटवा में लड़का रह गए। हाँ? अरे यार, अरे भैया टिल्लू, हमहू के इहे शक है, इहे शक मारे डारत है। आपन बताओ। अरे हम दवाई आने गएन। हाँ। और का जनी कौनी मेर अकेले में इलाज किहिस कि ओकर जियरा मचलात है और हुलियाई आवत है, उल्टी नहीं बंद हुअत है। भैया, उहे हादसवा दोनों जन के साथ खेलिस ई सार। हाँ। अब पता नहीं कितना जन के साथे खेलत होई। अरे बाबू, बहुत महा कमीना डॉक्टर है। अरे हम जानित तो अपने दुलहिन के लई न जाइत, उनका घूघूट उठा उठा पता नहीं कौन इलाज करत रहा। ओए हाल यहू के रहा। अच्छा। एकर कौनो न कौनो दिमाग लगावे के पड़ी भैया। लगाओ कौनो दिमाग, सारे के एकर लाइसेंस रद्द करवाए देख, अगर लाइसेंस धारी लग गए भैया, लग गए दिमाग। हाँ। सुनो। हाँ। हाँ, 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 सही, सही, बिल्कुल सही इलाज किया। हाँ। चलो, ठीक है। ठीक है, ठीक है, अब हमहू जाए थन घरे। हाँ, चलो घरे अब, चलो, चलो, चलो। ए डॉक्टर साहब, वो हरियन का करत हो? मरीज? हाँ भैया, बताओ। अरे डॉक्टर साहब, हमरे मेहररुआ के तबीयत खराब है, तनिक देख लियो तो। अच्छा, अच्छा, ठीक है, आओ, आओ, अंदर आओ, अंदर आओ, ऐसे, ऐसे आओ। हाँ, आई गई, आई गई, एक जनी और आज आई गई। ए, दुई जनी के तो वारा न्यारा करेन हन, इनहू कई डारी थे। बैठो, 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 बैठो। डॉक्टर साहब, जूड़ी बुखार आवत है, बहुत परेशान हन हम। अच्छा, अच्छा। हाँ। जूड़ी बुखार आवत है? हाँ, सुई उई लगाई दो। अच्छा, ठीक है, सुई लगाई देबे। तू का का करे के, तू ई बताओ। हम्मे कुछो नहीं करे के, नहीं, जौन भय है, जौन भय है। अच्छा, अच्छा, तो जाओ बाहरे बैठो, हियाँ भीड़ न लगाओ भाई। अच्छा, हम बाहरे बैठी? हाँ, बाहरे बैठो, बाहरे। ठीक है, बढ़िया से करो डॉक्टर साहब इलाज। अरे, हम इलाज एक नंबर करबे कि जिंदगी भर याद रखबो। हाँ, चलो, जाओ बाहरे बैठो। हम बैठा हन बाहरे। हाँ, हाँ, हाँ। भाभी जी, का भवा है? कुछ नहीं, कुल पिरात है बस। आय, भाभी जी के अवजिया तो बड़ा मीठ है, सुंदर वतने हुई हैं। तनिक भर देखी। भाभी जी तो शर्माई गई। भाभी जी, तनी मुँहा देखाओ, तब तो भाई इलाज होई ढंग से। नहीं डॉक्टर साहब, कुल पिरात है यहाँ, कुल तो हम मुँहा का देखाई। आय, कहाँ पिरात है, कहाँ पिरात है, तनिक देखाओ तो। यही पेटवा में। आय, यही पिरात है? हाँ। आय। का करत हो डॉक्टर? अरे कुछ नहीं भाई, चेकअप नहीं करबे तो कैसे इलाज होई? तो इलाज गुदी लगाए करा जात है, का टोवत है? आ, तोरी की, टोइहाइब नहीं तो कैसे पता चली कि पेटे में का भवा है? हैं, टोवे दो, टोवे दो, टोवे दो। हैं, हैं? ये दादा, इतना टाइट कैसे पकड़ लिहिन भाभी जी? भाभी जी, हैं? अरे बाप रे बाप। ई बताओ, हाँ? तोहार यह काम है डॉक्टर हो के तू यह कुल करत हो? अरे नहीं। हाँ? ई सब हम करते ही ना हैं साहब। करते ना हो, ई कुल का, यहाँ हाथ लगात हो, यहाँ सबके मुँह देखत हो, तुहें दवाई दिए मतलब है कि ई कुल करन मतलब? बताओ हमें। ओहो। हाँ? अरे साहब, बात तो सुनो। आईडी दिखाओ, बात ना सुने, आईडी दिखाओ पहले। आईडी का हो? 4 दिन के शिकायत सुनन है तो हम इन नौटंकी कह के आए हैं तोहरे लगे, ठीक है? हाँ। दिखाओ, निकाल आईडी, निकाल। आईडी? निकाल आईडी, कहाँ है? या देखो, या देखो, आईडी हमार देखो। मुरारी लाल, ये पहा कौनो डिग्री है ये ना है, तू यानी कि फर्जी काम करत हो। चार केस सुना तोहरे खिलाफ, तब हम पचवा आए हैं बन के मेहरारू। आज से तू जाबो जेल में सड़बो, ठीक है? चल। अरे साहब, हे, सुनो साहब। हाँ, सुनाओ। कुछ ले दे के छोड़ दो। हमें वो समझा, अब मार देबो, फुट फाट जाबो, ठीक है? चल चुप मार कर, उतारा का बहाई। आज तहार दुकान उकान पूरा सीज हो जाए। उतार। हाँ, लूटत है जनता के उल्लू बनाए के, और तू मेहरारू छेड़त हो, छिनरई करत हो। चल, चल, चल साले, छिनरई करत हो। आज से वही जेल में एहन दवाई और दुआ तहार यक्को काम ना करी। आज से ही सड़बो जेल में, ठीक है? देखियो साहब, सच्चाई सामने आवा, हम कहत रहे। आवा, अच्छा किहो तू बतायो। अब इनके दुकान यही लागिन से गए। ए साहब। बट।